जी, छोटकी बड़की होरी हमार रुपया खर्चा करवाइन के मनिहैं। जतने बचित रहन कि न खर्चा हुए, न खर्चा हुए, अपन खाए पी लई, 5-6 महीना रह लई, त पैसा हमार बचे रहिहैं, फिर जाई घरे। मुदा आज ई मानी नहीं, काल रातिन से कहानी गढ़े में जुटी है। अरे बुआ देखो, हम पंचे आए गए तैयार होई के। चलो मार्केट फिर देवा लिया चले, जौन जौन अपन तुमका देवावे क हो सोनार की दुकान पइहाँ। हम त बुआ कहित ना कि हमका देवाई दिहा तुम झुमकी, आ बड़काई जिज्जी कइहाँ पायल नहीं इनके पास, त इनका पौजेब देवाई दिहा पायल, आ मंझलाई जिज्जी कइहाँ देवाई दिहा कुछ नाके वाके के देवाई दिहा, आ हमका सोने के झुमकी देवाई दिहा। हाँ, अब कहेन है तो चला अपना जतना बजट के हिसाब से जौन प्रसंग आवे, अपन जौन ले लिया। चला, हम तो कही था तीनों जनन कइहाँ पायल देवाई दे, बढ़िया नई नई डिजाइन के आजकल चली रहे। आ तीनों जने जौन सामान लियो बराबर लियो, काहे कइहाँ कहू का ज्यादा हुए, काहे का कहू का कम हुए, नहीं वह बड़े बाद में यहाँ मुँह बनावे वाला काम रहे। तो तीनों जनन कइहाँ पायल देवाई दे, चला चलो। अरे नाही बुआ, पायल वायल तो हमरे पास है, पायल अब हमरे मइके से आए गए रहे, पायल वायल तो न लियाबे बुआ, हमारे पास झुमकी नहीं रही तो हम कहित रहन कि उ जौनी हवा बियाहे वाली उ ज्यादा बड़ी बड़ी, तो छोटी छोटी मीडियम साइज में यहाँ या तो झाला लाई दिया रोज का पहिरे वाले मीडियम साइज में, आ या तो जौन है झुमकी लाई दी छोटी छोटी रोज का पहिरे वाली। यह तो हमार अच्छा बधिया बैठाई छोटकी। चला बुआ, चली आवा जाए, फिर हो आवा जाए, लौट के आवे, तबे बड़ा धंधा है। अबे बेंड़ा उखारे कहीं नहीं, काल बेंड़ उखारी जाई, हल्दी खाना वाना संझे का बनाई लियाबे, आ फिर आराम आराम कर लियाबे। काल डगवही है अपन खेते में ही है, धान अपन लगिहैं काल बंधन वाले में। देखा बहिनी, आज तो बुआ का हम अच्छा फंसायन, रातिन से बहिनी पटियाए हन, रातिन से। अब देखा बुआ का का लेती हैं, रातिन से इनका कान खायन है बहिनी। हाँ बहिनी, भैया बाबू लोग, बड़काई जिज्जी तो कुछ बोल ही नहीं पाती। हम कहेन हमहिन अतने 4-6 महीना रहिहैं हमरे घर में, सेवा करइहैं हमसे पंचन से, खइहैं पीहैं तो कम से कम कुछ तो द्याबे करे हमका पंचन का। का फ्री में इनके सेवा करी, बनाई खवाई? इनके बेटवा पतवा है तो उनके लगे नहीं जाती रहे, हमरे पंचन के लगे आई सेवा करवावे। हाँ बहिनी, ई खातिर हम कहेन चलो कुछ देवाओ चले, वतने का अगर वसूली न करे तो बेकार है। हाँ? चला बुआ, नहीं फिर लड़िका रोआवे लगिहैं। अम्मा कहिहैं छोड़ी छोड़ी लड़िकवन का जाए रहे ना, फिर उन्हों भुखासे होई जात हैं। निप्पुल वाला दूध बड़ी देर में यहाँ अपना पी लिया था थोड़ी थोड़ी देर में, लेकिन ज्यादा देर होई जाती तो फिर महतारिन का दूध ढूंढत है। चलो फिर हो आई चले बुआ हो। अच्छा चलो फिर चलो देवाई दई चले, जौन जौन जेह के मन हुए भाई। अब ज्यादा रुपया नहीं ना हमरे लगे, चलो फिर वही हिसाबे से चलो फिर पूछी जाची चले। अरे काहे का फिकर करतू, जौन तुम देवाई दिया हो अपने बजट के हिसाब से, जौन ले लिया अपने श्रद्धा से आशीर्वाद समझ के। बुआ ज्यादा टेंशनिया हो ना, चलो। चलो बुआ, वैसे अम्मा कहिन थोड़ा कटहर ले आए, उनका कटहर खाए का मन है, और कटहर का बरिया खइहैं तो वह बनाई दिया भाई, वैसे कटहर ले उबे। हाँ चलो बुआ भाई जल्दी, नहीं तो फिर लड़िका रोआवे लगिहैं, हमार तो जू लड़िका नहीं पधारा। कौन बहाना करी, कौनो बहाना नहीं कर सकी था, अच्छा चक्कर में फंसाई नहीं। चलो बड़का जिज्जी, हाली हाली चले रहा, बुआ गई नहीं तो फिर कौनो न कौनो बहाना करके बैठी गई है। कतने चक्करन से तो रात भरी हम पटियाए ना। चलो जल्दी जल्दी। बताओ बहन जी, काव चाही तुमका? सुनार महाराज, हमका झुमकी चाहिए। का हमें तुम्हारी दुकान पर झुमकी? लागत पहली बार आई हो सोनार के दुकान पइहाँ बिटिया। हमरे दुकान पइहाँ का नहीं नहीं सब देखो, पीछे हार लगे हैं बढ़िया बढ़िया, झुमकी तो बहुत छोटी चीज है बहिनी बिटिया। ई भी तो ना पूछो कि तुम्हारी दुकान पर झुमकी हमें, ई पूछो का नहीं न है, सब कुछ हमारी दुकान पर। तुम बताओ तो हम का निखारी दई। ये दुकान वाले महाराज, ज्यादा बोलो ना, पहली बार नहीं आए हैं दुकान पइहाँ, हजारों बार, सैकड़ों बार आ गए ना। सोना चांदी तो हमरे लदा है लदा, कौनो चीज का कमी नहीं ना हमरे पास। झुमकी 8-10 जोड़ी हमरे पास है, लेकिन थोड़ा नई डिजाइन का लिए आए ना। इन्हें कहा कि पहली बार आई है, बेइज्जती करत तुम तो अपनी दुकान पर। चलो बड़का जिज्जी, हम दूसरी दुकान पर जाए तो ना ले आवे पा। अरे महाराज, इनकी बात कहिया बुरा ना माने, कौनो बात नहीं, कह दी सोई है लड़का बुद्धि। अरे भैया, का नाम है कि तीनी हमारी पतवाहै अहीं, तो इनका जौन है पायल दिखाई दिया, कौनो नई नई डिजाइन का, मीडियम के दिखाए, पातर पातर रोज का पहिरे वाले। देखे भैया बाबू बहिनी लोग, देखे बुआ कहीं भी तो बोलती, मने सस्ते में निपटैया है, मने पातर पातर पायल ले देवाए रही। हम झुमकी कही रहे तो वही क्या बातें काटी दे रही। मुदा हमहू अही छोटका बहिनी भैया बाबू लोग, मानब त ना आज इनसे रुपया चूसिन के रहबे, काहे से कि 20-25 हजार रुपया भरि के लाई अपने बैग मा। अरे नाही चाचा, का नाम है ना, हमका झुमके देखाई दियो, अब बाकी पीछे जौनी दुई जनी बैठी हैं, मने हमारी जेठानी आही, तो इनका दुई जन का देखाई दियो पायल, तोड़िया मतलब, हमका झुमकिन चाहिए, हमारे पास पायल तो बहुत 10-20 जोड़ी है। यह ना मानी, यह बधिया हमार बैठाइन के रही। अच्छा, अच्छा, ठीक है, देखो, देखाई था फिर। लिया देखो बहन जी, पतवाहन का देखाई दिया, तीन तल्ला वाली झुमकी है, देखो परसंग करो पहिले, फिर पायल तोड़िया देखाई। ये देखो बड़कई जिज्जी भाई, तीन तल्ला वाली झुमकी हमरे पास नहीं है, बहुत नीकी लगती बड़कई जिज्जी, हमका तो बहुत परसंग है। अच्छी तो है छोटकी, लेकिन तो कहत रही कि हम रोज का पहिरे वाली ले आबे, तनिक नान्ही नान्ही कौनो झाला वाला ले आबे, या तो टपे उपे झुमकी उमकी छोटी छोटी ले आबे। ई तो शादी ब्याह में नेवता खाए ला के ब्याहे शादी वाली ब्याहू झुमकी आई। का करिए ये तनी बड़ी बड़ी लइके? तोहरे पास तो खुदे जौन है कि ब्याहे वाली झुमकी रखी है बड़ी बड़ी, हैं? इसे गरु गरु तोरे पास है। बाप रे बाप, अतनी गरु गरु झुमकी, अतनी महंगी त हम अपने पतवाहन का नहीं लीना, आज इनका लिए चली आयन। अब का होई अगर लई लई त हम का बहाना करी? अरे बड़कई जिज्जी, उई पुराने मॉडल की आही जौन बियाहू झुमकी है, आई थोड़ा नया मॉडल की आही। कहूँ नेवता उता खाए जाबे त ई ज्यादा नीकी लगी है बड़कई जिज्जी। इहाँ का लई लई बड़कई जिज्जी, हमार त बड़ा मन बड़कई जिज्जी लिए का। अरे छोटकी, इतनी महंगी न लिए, बुआ का पैसा वैसा का दिक्कत परी, थोड़ा समझा कर बात कइहाँ। हाँ छोटकी, हमका तो ज्यादा कौनो खास झुमकी लागी नहीं, और छोटी छोटी लई ले, कौनो बाली लई लिए, इनका टपई लई ले, छोटी छोटी नानी नानी, का करिए तनी बड़ी बड़ी झुमकी। फिर अउरी दई अउबे, जब हुआँ से अउबे अपने बम्बई से 5 साल बाद लौटी के, तब ले आबे तो इका जौन है कि हुआँ से लइके अउबे बनवाए के सोने के बड़ी बड़ी झुमकी। ठीक है, का करिए बहन बिना मतलब का लइके। हाँ छोटका, बात का समझा करो, झुमकी उमकी ना लियो, रह दियो, नहीं अम्मो बरबराइहैं। पायल वायल ले लियो, झुमकी उमकी रह दियो, बुआ का यहाँ पैसा वैसा तना फालतू में यहाँ खर्चा करवावे का। नहीं नहीं, हम लियाब त इन्हन का लियाब, बुआ तुमका लिए का परी। अब देवावे आई हो, कहो रहा जौन मन हुआ जौन ले लिहो, तो हमका देवाओ झुमकी। लियो सोनार चाचा, ई झुमकी हमरी खातिर बनाई दियो, इनका बिल will बनाई दियो, जतने का हुआ अपन पर्ची में है, उनका साइड में पन्नी बांध के रख दियो। फिर ई बड़कई जिज्जी उनके पायल तोड़िया दिखाई दियो। अच्छा, अच्छा, ठीक है बिटिया, देखो इनका हम पैक करके बिल बनाए के रखे दे रहन, फिर पायल तोड़िया देखाई था। लिया देखो बिटिया हमारी पायल परसंग करो अपना कइहाँ, फिर बताओ, फिर सामान का रेट राट बतावा जाए। ये हाँ बड़कई जिज्जी, पायलो बड़े नीक डिजाइन में देखा तो बड़कई जिज्जी। अरे नीक वीक सब डिजाइन में ठीक है, मुदा अतने महंगी महंगी पायल वायल हम ना ले आबे। हमका चाचा थोड़ा पातर पातर घर में पहिरे ला के दिखाई दियो, ऐसे एकदम चेन वाली। हाँ पतोहे, इतना मोटी मोटी पायल का करियो, घर मा तो पहिरे का एकदम तोड़िया ले लियो, एकदम पातर पातरी वाली। दिखाई दियो भैया, पातर पातर वाली तोड़िया। अरे बड़कई जिज्जी, तुमहू यही वाले लियो, कतने बढ़िया डिजाइन का लागत है। तुम्हारा शरीर इतनी भारी, मोटी मोटी पायल लिया हो, पातरी पातरी, तुम्हारे गोड़े में जानियो ना पारी बड़कई जिज्जी। ई वाले लिया हो तो कम से कम जान तो पारी। ई भतार काटा हमार आज बधिया बैठाइन का मनिहे। ई नहीं कि जौन हालुक हालुक सामान लइ लिहे। आई हमार हियाँ भट्ठा बैठावे, भट्ठा। हाँ?